दुलहिन रहे बीमार, कि निरहुआ सटल रहे, निरहुआ सटल रहे। काहे पतैया, यहाँ आओ। पतैया, यहाँ आओ। खाई खाई मोटाई जात गई। जेके खाई बा दवाई उहे पीसे। ई नाई पीस सकत है। पतैया, मेरा सुनता हूँ नाई भाई, बहिर होइए, खाई खाई मोटा। का बाबू? यहाँ आवा, बुलावत है, सुनात नाई बा? ठीक बा बाबू, आवत ही। कहाँ रहू इतना देरी से? घरवा में रहे। देखात नाई बा, दवाई पीसत है, तू नाई पीस सकबू? हमरे तो नाई देखाता। नारायण हऊ का? पल्लुआ से नाई देखाता बाबू। मतलब जे दवाई खाए उहे पीसे? बताया है बाबू। कुल चीज बताइए के मुआ होए कि बिना बताए होइए? अब जाने के डेली के कही बा है दवाई खाई बा आयुर्वेदिक, तो डेली तो ये बताइए अब। हम रोज पीसत पीसत थक गए, हम सोचा तहा बेटौना पीस दे। कहाँ बाऊ? होए कतौ आरागिरी करत होए, कतौ लुखाई करत होए। कहाँ बाऊ नहीं लायक? ओकर शादी कई के हम पछतात हई। ना गोर के मेहरारू देवाई दे, तब आवारा जैसे घूमत रहे लतखोर। करिए देवावे चाहत रही। मही पगला है, करिया शादी करा तो ना घरे में बैठ के रोवत होते। लेकिन ना, कहाँ होए यहाँ सब में ऊ? होए कतौ तारा ओरा घूमत होए। चल अच्छा, यहीं बैठ हमरे लगे। हम तोहरे लगे बैठी पाऊ? नाहीं तो अपने पति के पास बैठबू? और केकरे लगे बैठू? तब केकरे पास बैठू? बैठ। बैठत खाए खाए मोटाई गयो, चल गोड़ दबाऊ। मेरे गोड़ दबाव नाहीं आवत बाऊ। हमार जहाँ गऊ पलंगे पे तो ओकर गोड़ दबावे लगबू। अब तहा माई सिखाई के नाहीं भेजे रहीन? हम केहू गोड़ हाथ नाहीं दबाए, खाली हम खाना खाई, सोवे। तहा माई कहत रहे कि सिखाए है अपने पतोह कुल चीज करे, हाथ गोड़ ताप दबाए। घरे में बैठ के हमरे बेटवा गोड़ दबाबू, कबो ससुर के याद ना है। इतना मैं गोड़ पिराता, डेली खट के आई। एको दाई बाबू न। खाए खाए बस मोटाई जात जा। उनहु का दुनहु के मिलत है। उन दिन में घूमत रही है आवारा जैसे। तो हमार कौन गलती बाबू? तो हमार गोड़वा का दिक्कत, गोड़वा ना दबा सकत हूँ? ना यार, हमरे दबाओ। तहरे माई के मिले के पड़े। हमार माई खाली इतना सिखाए, बिटिया जाऊ जहाँ, वहाँ बस। वहाँ जाऊ तो वही लीप दियो। नाही बाऊ, ऐसन बात नाही न। जा, हमार तब कैसन बात बा? माई कह रही, जा, खाए होए के खटिया में आराम से अंदर सोई रहू, केहू के लगे बोलू ओलू मत, टीवी देखत रहू, टीवी टहके दे है ना। हाँ, अब बाबू, बाबू, माई खाना पूछू? मेरा खाना नहीं बनावे आवत। पतोहिया? का बाबू? मार्केट चलबे शॉपिंग करे? हाँ बाबू, हाँ, चलब, माई हमके सिखाए बा शॉपिंग करे बिना। घरे में देख ले, टमाटर वमाटर जन चुकाए लागे, ले लिहू कुल। अच्छा, अच्छा, हमके मेकअपवा देबो कि नाहीं? चला, ई लागे शॉपिंग कुल देवाई देम ना। हाँ, चलो बाबू। जाई तो देख ली का का बा। जा देख ले, टमाटर वमाटर, प्याज व्याज जोन रहे खत्म बा, लिख ले, फिर वही चला कुल हिसाब करके लिख ले। अब बात आ बेटौना आइए ना जाते हैं। अरे बेटौना सास पहले वही चला घुमाए आई। चला। चला। चल। चला। अरे हो, कहाँ जात हऊ? हाँ? जात रहे बाजारे शॉपिंग करे। केकरे संगे? बाबू लियाई जाते। अरे, अरे बाबूजी बुढ़ाए भी हैं, तोके खेते में पानी और खेत गोड़े चाहे, तू यहाँ पतोह के लिए शॉपिंग करउबा, शादी करे है। अरे नाही बेटवा। संगे घुमउबा तू? सब्जी देवावे जात रहे, कहाँ शॉपिंग अरे सब्जी देवावे खातिर हम हई, घर में हई। कहाँ खाली रहत है, अगर तारा पर लुखाई कई के आया है। लुखाई के ना, पैसा कमाई के आया है, इतना पैसा बा कि तू शॉपिंग 7 महीना करबू तो खत्म ना होई। रतिया के नेहा नाम से कौन लड़की फोन करे रही? अरे नेहा नाम से उ ओकर फुआ के बिटिया के बेटउआ है। फुआ के बिटिया जो हम बेटउआ बिटिया नहीं रही उ है। ओ बाऊ, इनकरे कब से फुआ होई गई? फुआ था बड़े है। अरे उहे फुआ के बिटिया, बिटउआ जो लड़कियो नहीं रहा, ओकर बहिन है। अच्छा। ओए कह रहे खेत गोड़े में गोड़ा? अरे ते कहाँ खेतवा त नहीं गोड़े। एकर मतलब हम खेत गोड़े जाए, तू हमरे मेहरारू घुमावे ली जाबे? घुमावे ली जाती पतो? हाँ, बुढ़ाई नहीं है, तू हमरे मेहरारू पूछा तू पहले। हाँ, तो मेहरारू मर गया। नहीं बाऊ का जाता सब्जी देवावे। चलो हम देवावत है, चला। चला। हाँ। पहले खेत गोड़ा, नेता मत बना। खेत गोड़ी तू हमरे मेहरारू ले घूमबा ना। चला पतोह जाए देंगे कहाई दे। ऐसे गांव में दसन बुढ़ाई नहीं है, ढेर भवा बहन कर, अब हम बताऊ। रुकबे, ए बाबूजी, ढेर ओथा ना होए, हमरे मेहरारू का अपन हक मत जतावा। तो आज तो मेहरारू मर गया। हमरे में आई के तू ही जहर देहे है अब। एका कोर्ट में पतोहिया क्या बोला था? का लड़किया हो बाबू, हमार थोड़ी ना। ते हमरे संगे चलबे कि एंकरा संगे? तू लियाए ना जाते तो हम बाबू संगे चल दिए। चल हम ले चलत ही ना, एंके कुछ मत ले, एंके संगे आजू बर रहा मत करा करते। पतोह हुए मुँह ढक के रह चाहे, ते बाबू संगे जाबे बजारे, का इज्जत रह जाए हमने घर में? आधे मिनट में बाबूजी भूल गए का? और का? नहीं बाबूजी। चल ते घरे में चल, हम जो बाबूजी जात हो का? का करी बाबूजी, ना जा तो मरबो करी, घर में हम ले जाई। चल घरे में जो साफ सफाई कर, हम जाते संभाल के। जो घोड़ी है सोइया ने बजारे बहन जाते सब्जी लियावे, देखी तो बाबूजी के ढेर मन बढ़ा बा। चली सब्जी लियाई। पतील के गल्ली बनवाए हैं। पतोहू, पतोहिया। का बाऊ? चलबे पिक्चर देखे? पिक्चर देखे बाऊ? हाँ। अब आओ, वहीं डांटे लगी। अरे, उन कौन का टट्टी है? उनकर बाप है भाई कि ओन? हाँ, बाहर लिया जात रहे, शॉपिंग करावे, बड़का तहा देखान है। अरे नाही पतोहू, ऐसे मत बोले। चलबू? हाँ, तो हम का ले? ई का देखत है तई रे? मोबाइल। मोबाइल देखत हऊ? काम नहीं पड़ावे तेरा? तब हम पिक्चर देखा लिया जाता था, हम पिक्चर देखत रहे। रखा, दे दे बा बेटवा तो दिन भर मोबाइल ही देखा। चला काम कराई। मेरे ना काम करे। हाँ, बताऊ, बतार माई कहिए, इनकरे बिटिया की आवत ही आवत, कुल चीज काम आए। ये तो रोटियो बेले ढंग से नहीं उठते। वो तो हमार शादी नहीं होता, तो अभी तो झूठ बोले। मुँह छुपाए हैं, मुँह। हमार माई ते 51,000 रुपया दे रहे ने तक दहेज एक में। 51,000 रुपया दे, बड़ी माई बनी गई इंतहा। 51,000 में तो हम पूरा जिंदगी ऐश करी थे। तो ये जिंदगी ऐश नहीं करेबा ना, जिंदगी काम करेबा। काहे के, जिंदगी भर। काहे के मार दहेजवा लगी है? एक ही 55,000 रुपये ली दे के तो कहीं दहेज वाली 55,000 दीन, एक टीवी दीन, एक बाइक दीन, एक कूलर दीन, एक फ्रिज दीन, एक एसी दीन, एक वॉशिंग मशीन दीन, कुल तो दीन है। मोहना देखे इनकर ना चपर चपर, ना काम नहीं करे लोग तू। कितना माई देबा, हम काहे काम करी? जात पतोहिया, हम तेरे ऊपर इतना गुस्सा थी। चला मूवी ही देखा जाए। चला। स्टार्ट होता है, चल। दे। ओ बाबूजी, हले ते सब्जी पकड़ का देखा था। मूवी। बुढ़ाई दिए सट गया पतोह से। ढेर मन ना बढ़े बाबूजी। अब हम तलाक दे दे, भला हला इजा सब्जी ले बनावे। बाबूजी से हम मिलत हई। जा तो ला। का पतोह। का करी? और का, फोन इधर दे हमार। मुबिया चिक देख ला। मुबिया बाद में देखा, हमार फोन दे। पूरा नाश कर दे, पूरा एमबी खत्म कर दे, पूरा चार्ज उतार देत गा है। कुछ बोली ना, आज फायदा मत उठावत जा। जा तू। इतना सट के का बैठा है, मुंह तोपा कर, मुंह तो ऐसा तोपे नहीं के संस्कारी हट गया, आँखी सामने से हट। ना जा मुबिया। अब लाते घूसा मारे, अब आगे से हट गया आँखी सामने से। और तू कायदे में रह, पहले जा खेत गोड़। गरमात है। गरमाए ना, मूड मत बिगाड़ा बाबूजी। खेत गोड़े बा, हम जाते खेत गोड़े, गाना हाँ, लगाए। जा। फरसा कहाँ बा? हमके का मालूम, वही जगह घरे में फरसा उरसा रखे हो, कोई जनते ना, ये बुढ़ाई गई है काम बा, तो के खेत गोड़े चाहे। वाले घरमा में है, जा। हाँ, जाते, खेत गोड़े ओड़े चाहे खुद मेहरारू हमके का गरमात है तब?